एक कंटाप मारब, दिमाग सही होइ जाए। भाग जा इहाँ से, हम जानत ही जौन पढ़ाई पढ़ता, भाग। कहाँ भाग, हमरे साथे कहूँ चापा जाबा। सलीम भाईजान। हाँ अब्दुल भाईजान। राशन खतम होइ गवा बा। आका के लगे फोन करा और राशन भेजावे। आका के लगे फोन ना करी, आका बहुत जरूरी मिशन गा हैं, उनके लगे फोन करे उचित बात ना आटे। तो राशन के जुगाड़ कैसे होए? तोरे खाता में कै रुपया बा? हमरे खाता में 7 रुपया 5 पैसा बा। हमरो खाता में 2 रुपया 3 पैसा बा। तो राशन के जुगाड़ कैसे होए? इतने में तो सलीम भाई राशन के जुगाड़ ना हो पाए। तो अब्दुल भाई, चला बैंक लूटा जाए। चला भाईजान। नारे तकबीर। अल्लाह अकबर। नारे तकबीर। बाबूजी। हाँ जी। 10 ठो रुपया चाही। काव करबे? पेन लेगा। एक कंटाप मारब, दिमाग सही होइ जाए। भाग जा इहाँ से, हम जानत ही जौन पढ़ाई पढ़ता, भाग। सुना दोनों जने, ये जंगल में चला सबसे पहले हाथी हेरत जा। हाथी का करबी बे? अरे हाथी मतलब पाई जाबा ना, ओके दांत बहुत महंगा बिकात, ओके मार के दांत निकाले बा। यहाँ हाथी वाथी ना मिले, सियार मिले बस। चला सियारन के मार के दांत बेचा जाए ना। हे रुक ना, तो उन्हन दोनों मिला का करता है? उन्हन दोनों होइए बहरिया होइए, चिड़िया मारे आए होइए। ए, तोहने दुइ मिला रास्ता में से हट, हमका जाए दे। हमरे दुइनो मिला चिड़िया मारे वाले ना, आतंकवादी है। आतंकवादी, आतंकवादी, आतंकवादी। आतंकवादी। तोर अलग से फार्म भरा करे, हाथ ऊपर कर। कहाँ भाग, हमरे साथे तुहूँ चापा जाबा। एमा के के बाप ज्यादा अमीर है? हमरे बाप, हमरे बाप सबसे ज्यादा हमरे बाप। अच्छा, हमरे एथी बा, हमार बाबा सबसे ज्यादा अमीर है। अच्छा, हाँ, तोहरे आजी तब्बे बहरवा एसिया चलावत ऐसे ऐसे। उहे मुँहे से न कहवावा। देखा आतंकवादी भैया, सबसे ज्यादा अमीर हमरे बाप है, हमरे 10 बीघा खेत बा। अच्छा, अच्छा, सरकारी राशन न मिले तो खाए भी न मर जा, सबसे अमीर तोहरे बाप हैं। देखा आतंकवादी भैया, सबसे अमीर हमरे बाप हैं। जौन फैजाबाद में ना चंद्रा ऑटो एजेंसी है, हीरो को हमरे बाप के नाम है। मुँह ना खोलवा। ना तब तोहार बेइज्जती हो जाए। तो खा जा दोनों जने गोली फिर और का। हाँ, आतंकवादी भैया, इनके सबसे ज्यादा अमीर है, इनके बाप हैं। तबे किनारे होइ जा बीचे में से। इन्हन दोनों गोली मार दी का सलीम भाई? नाही, सलीम भाई दहशत होए के चाही पूरे इलाका मा। इन्हन दोनों के भेज दा घरे, एकरे बाप से पूरा 1 लाख रुपया लेके आवे और एकरे बाप से बताए देहा, सलीम और अब्दुल मिलके तोहरे बेटवा के अगवा कैले हैं। अगवा? हम अगवा होइए? अरे आतंकवादी भैया, अरे दू ठिन के पेट्रोल पंपिया बा, एका ना बताएन। 30 ठे स्कॉर्पियो वो बा। बस उहे हवाई जहाजिया भुलाई गया, बतावे का जौने ला झाड़े करे जाई थी। जा। सलीम भाई, भाई पैसा लेके आएन कि नाय? पैसा लेके आवत रही हैं, बहुत देर से चलत ही, हमार पैर दर्द करे लगा, चला बैठा जाए। चला भाईजान। ए, हाथ ऊपर कर। हाथ ऊपर। अब्दुल भाईजान, टाइम ना पास होत बाटे। तो का हो, करावा जाए? कोनो छमिया बुलावा जाए, नचावा जाए। ई कही का? ए छमिया, कमर हिलाओ फिर। कमर तो ना हिलाए पाए सरकार, गाना वाना तो गाए लेत बहुत बढ़िया, कहाँ गाई? अब तक गौबो करबी और नचबो करबी। सरकार देखा, दुइनो तो होई न पाए, एक्के चीज कह पाओ। गनवा कहता गाए देत, बहुत बढ़िया गाना गाए। अगर नचबी और गौबी ना तो अल्लाह प्यारा कह देब एक्के गोली मा। मुझको राणा जी माफ करना, गुपचुप, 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 हमें ताज डीजे, जौनपुर वाले। यार डीजे होइगा पूरा एकदम। गाना गाओ, गाना गाओ। मुझको राणा जी माफ करना, हम साजन डीजे पटेरी वाले बेस किंग। ये का है? ये डीजे हर समझ ले यार। चल खड़ा हो, खड़ा हो। खड़ा हो। हाथ ऊपर। अब्दुल भाईजान, नाच गाना बहुत होइगा। उन्हन दोनों मिली अबहीं तक पैसा ना लेके आइन। कहा तो भेजे म गोली उतार दी। नाही भाईजान, अबहीं ना आए। हाँ। अबहीं रुका रहा, कौन पता आवत होए। तो फिर तो टाइम कैसे पास होए? फोटो वोटो खींचा जाए का? हमारा इंस्टाग्राम फॉलोअर्स हो बढ़त है। हाँ, तो खींच के लगाओ जी, बढ़िया पोस्ट करा जे, बढ़िया रील बनाई के तो। चला, दोनों जने रील। हाँ, हाँ, हे बे। का बा? फोटो खींच लेते। हाँ, हाँ, फोटो खींच लेई थी। चला, हमरे दोनों, हमार, हमरे अब्दुल भाईजान के एक ठी बढ़िया अच्छी फोटो खींचा, जौन इंस्टाग्राम पे डाई तो मिलियन में लाइक I जाए, ठीक है? चल इधर आओ। सरकार, मोबाइलिया दे, लावा खींच दी। अब्दुल भाईजान, मोबाइल दा। लेबे। और सुन, हमरे दोनों मिले के फोटो खींचे, ताकि हम और हमरे अब्दुल भाईजान एकदम फेमस हो जाई, ठीक बा? चल, जय। एक ठी नवा पोज बताओ थी, रुका। अंगुरिया नकुनवा में डाल खिंचावा। इसको? हाँ। ऐसे? हाँ। ए, माशाल्लाह, सुभान अल्लाह, नाक लग जाता इसमें। ए, गंधौरा वाला काम। चलो, तुम खींचो, मैं डालती। हाँ, हाँ, बहुत मस्त आवत बा, मस्त। एकदम ऐसे करे रहा। हाँ, हाँ, बस, बस, बस। अब्दुल भाईजान। हाँ, सलीम भाईजान। ऐसे पोज में तुम भी फोटो खिंचवा लो। नहीं, साथे खिंचवावा जी। चलो साथे। हे लड़के, हम दोनों का साथे खींचो, ताकि जैसे हम अब्दुल भाईजान शहीद होए पे पूरा दुनिया याद करे हमें अब्दुल भाईजान का, ठीक बा? हाँ, हाँ, हमका एक पोज और पता है, तू अब्दुल भाई हो, हमार ना एकदम हीरो लगबा। पहले दोनों जने सट जा और उधर ही मुँह करा और बंदूक ऊपर कैला दोनों जने। हाँ, बस एकदम ऐसे। खींच ले बे, सही आवत बा? भाईजान, बोलत ना है ना, बेहोश तो ना होई क्या? चला देखा तो। अब्दुल भाईजान, वहाँ भाग बा, पकड़ा। अरे गजोधर काका। का रे, तुन्हन दोनों मिली कहाँ? अरे सलीम और अब्दुल जौन है, विपिन का अगवा कइले हैं। अगवा कइले हैं? हाँ, 5 लाख रुपया मांगत है। भाग जे, जौन दोनों मिली नाटक करते, भाग यहाँ से। पैसा ना मिला, अब का करबे, का कैसे छोड़ोगे? अरे दिक्कत ना ले, हम ओका अपने दम पे छोड़ लेके, अब चल। ए बिपिनवा, अरे डाकू भैया कहाँ है? अरे कहाँ है डाकू भैया? छोड़ दे, छोड़ दे। कहाँ है? अरे बिपिनवा, अरे आतंकवादी सलीम भाई, कहाँ है? कौन लागत बा? आवाज आवत बा का? हाँ, आवाज तो आवत बा। आवा, चला। चला। कहाँ गा प्रमोदवा? मिला ना है। तू हेरन लगा तो गा रहा। तुम्हें हेरे गवा रहा हूँ। हेरे गा रहा। अब्दुल भाई, एके दोस्त धोखा दइके भाग ग बाटे, और अगर संझा तक पैसा ना मिले, बंदूकी लाए के गोली खोपड़ाई उड़ाए देहा, ठीक बा? ठीक। मारा सारू मारा, हमरे बाप पता पहिए ना, तुका बहुत चपिए, बहुत चपिए। चुप। भाई, यही लुकड़ी ला मारी का? हाँ, मार वही का मार। तो हमका मरबी? आइंदा ई गलती करबा कि गोली मार देब सीधा। हम ना मारे ने। अब दूसरे के मार दे, हम मार के दिखाओ। तो इतनी बड़ी मजाल है भाई, सलीम भाई मारे, खाना में मारे, हैं? आइंदा गलती करबी, गोली मार के मार डाउब। अब्दुल भाई, उन्हन दोनों पैसा लेके ना आए। बस 2 घंटा रुक जा, 3 बजे बाद 5 बजे ना आए तो गोली मार दे साले का। ठीक बात है। ए प्रमोद, ए। बस, बस, हमरे दोस्त आइ गए, अब हमको छुड़ा ले, आइ गए अब। भाईजान, वह दोनों आइ गए, मोबाइल उन्होंने लेके गए रहन। हमें बहुत बड़ा खिंदा लागत है, पकड़ के ले आवा। बचाव चक्कर में अपने दो जने पेलाई गए हैं। पहले मोबाइल हमार लाओ, कहाँ गए रहे? गा रहे तोरे सबके ता कमला लावे। अब्दुल भाईजान, ई कमला नवा बम आएगा का? ई कमला का होत है? सुपारी, सुपारी जौन खाए जात है। अच्छा हो, सुपारी। भाईजान, देखिए मुख। बंदूकिया पकड़। बंदूक पकड़। भाईजान, देखिए मुख दे तू। ना, ना भाईजान, एहमा ना, ना। फेंक दो का? विपिन, बंदूकिया हाथ मिलबा, मौका मिलबा, मार देना इनका का? चला ले थे। भाईजान, बहुत मस्त बात है। बहुत एकदम टेस्टी है। हाँ, एकदम मस्त बा। कहाँ मिला है? ये पता न कहाँ इनके साथ लाइन है। चल, बंदूक लाओ। बंदूक दे। अरे, कैसे तोने दोनों मिला इनके निकल दे रे? बहाय दे बंदूकिया, चल घरे। ना, अब हम करब रंगदारी। अरे, मस्त गोली निकल, बहाय दे, चल घरे। चल। हेलो दोस्तों, welcome to my YouTube channel Amit अयोध्यावासी में आप सबका स्वागत है। और हमरे सोन करेन आज कॉमेडी शूट, और अगर वीडियो अच्छा लगे तो चैनल को सब्सक्राइब, वीडियो को लाइक और एक प्यारा सा कमेंट जरूर करना। हाँ तो भैया, जौन वीडियो आप सबका अच्छा लागे, ओपहा एक बढ़िया प्यारा कमेंट करें, जोने वही कंटेंट से और आगे वीडियो बढ़त रहे और आप सब ऐसे देखत रहे, प्यार देत रहे आप सब। और दीदी, बहिनी, माई चाहे जे देखे, लाइक, सब्सक्राइब, कमेंट जरूर करत जाए। हाँ। Thank you दोस्त। बाय बाय। बाय बाय, मिलते हैं नेक्स्ट वीडियो में। बाय।